हमरे जंगले में लकड़ी बहुत चोरी होत बाटे। और तू सब बस केवल खाली फोकट पगार ले खातिर रहा था। कहाँ रहा जाता? हमार कितनी लकड़ी गायब हो गई, बतावा ला। इतनी मोट मोट लकड़ी रही, तीन चार ठी, कुल का हो गई हमार? तोहार लकड़ी, हम तोहार लकड़ी रखाई दे, नहीं जागत हैं। हमका ओसे ना मतलब है, हम दुनो ने पैसा देता ही, हमार लकड़ी चोरी न होए के चाही। अरे पैसा देता त का खरीद ले यार? तोका हमसे भय नाहीं लागत बा? हम रावण ही, लंकापति रावण। ए रावण, ए, हमका तोसे डर नाहीं पड़ी है, हमका केवल कलुआ चोर से डर है, कहीं तोहार गांड न मार लेउ। हाँ? अरे कवन कलुआ चोर? अइसन कलुआ चोर ना, न जाने कितना चोर हम देखे ही, लेकिन एक जान ले जा, एक बात कान खोल के सुन ले जा, हमार लकड़ी, अब तू सब दिनों रात जगबा, आ दिनों रात जाग के हमार लकड़ी रखावत जा। अगर चोरी एको लकड़ी भई, एक एक जने के ना, गाड़ी में उल्टा लटका के सजा डारब। तो जान ले। ए रावण, हम तोहार नौकरी नहीं कर पा, हम जात ही। तोरे जैसे बहुत जने काम दे देंगे हमका। अरे कतौ न पावा जाबा। देत है 2 रुपल्ली, काम कराओ तो 24 घंटा। अरे तो हाँ, जहाँ फ्री में कहीं रहा कतौ, तो कस के बैठा के पैसा दे। हम जाते, हमका ड्यूटी मिल जाए, हमते जो हाँ, हाँ, जा, भाग जा। चला। हाँ, भाग जा, जा। खा लिया। हाँ, जा, जा, जा। जा। हाँ, भाग जा। आ, यहाँ सुना, यहाँ मुड़ के लखा जिन जाया, नहीं दोबारा हाथ गोड़ काट लेब तोहार सबका। बता देत ही, हम रावण ही। जा, जा, जा। हाँ, जा। कहो, बतावा ला। हमारी जंगल, कुल लकड़ी हमारे गायब हो जाता, मोटा मोटा बोटा। न जने कहाँ चोर सारे आई, हमार उठा ले जाते हैं। रच के दो ठे नौकर रखे रहे, ए सारे बतावा मूड़े पे चढ़ के कूदत है हमरे। कहो बतावा ला, उल्टा चोर कोतवाल के डांटे, हमका तो शंका बा के ऊपर। ए सारे रात रात हमार लकड़ी बेचवा देत होइहैं। एस करी, चली हमरे खाना पीना खा ले, नहाए धोए आई, अरे सेंट फेंट मारे आई, अरे परफ्यूम मारे आई, तब आई। चली बताइए। हम भैया बहुत परेशान ही, हम का बताई यार, बरसात मूड़े पे आई गई बा, हमरे पास खटिया ना, खटिया टूट गई बा, खटिया कौन जुगाड़ लगाई हम, अब का हम बताई। एक मनई बा जरूर मदद कई दे, कई दे, कल्लू है, कल्लू चोर। अरे, ए, कल्लू चोरवा है का? ए भैया, हे कल्लू, हे कल्लू। छू, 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 बढ़िया। ई बुढ़ऊ सार हमका बोलाइस का? चल ते देखी सारे थोड़े बोलाए बाटे। हाँ दादा, किथवरे बोलाया है? अरे भैया कल्लू। हाँ। अरे बेटवा, हम बहुत परेशान रही। एक तो बियाहे में खटिया सटिया पाए रहे, कौनो तरह रजाई गद्दा। ऊ खटिया हमार रहने के टूट टाट के एकदम कौनो काम के ना। हम कैसे काव कही कल्लू, तुहे हमार मदद कैसे कर देते? खटिया जुगाड़ लकड़ी सकड़ी हमका दे देता तो हम खटिया बनवा ली बेटवा। बस दादा, इतनी बात। अब पहिले बताओ तो हम तुरंते आदमी के खटिया तोड़ खींचा गान दे। हमारे नाम बा कल्लू चोर। हमका खटिया उटिया जिन लियावा, परेशान जिन हुआ। वही रमावा पेड़ गिराए बाटे, लकड़ी बहुत बा, मोट मोट लकड़ी है, हमका दे देता चार छह बोरा ना, हाँ। तो हम तख्ता बनवा ले ऊंचा। दादा, तू बहुत चालाक मनई है, मजा मारे गाजी मियाँ आ धक्का खाए मुजावर, वही तार हाल ही है। अब वही हमो फंसावत है, आ कतौ रमड़ो हमका देख ली, पेलिस तो का करब हम? तो यार बहुत नक लगावत है, कल्लू चोर रहे, तुमका तो गाँव डेरात है, आरी बगल डेरात है, तू राजू इतना कमजोर हो गया, तो हाथ फलक कर रही। ऐसे बात आ दादा, हम है कल्लू चोर, अब वहीं जाते रहे, हम पूरा लकड़ी चुरा के लेके, टेंशन नहीं ले तू, तो हम चोर है, ठीक है? जा, जा बेटा, जा। अरे कलुआ का पता ही देखा रवड़वा का करते। लकड़िया का हो गया से? इतने ही देरी में कहाँ के चोर आए, सारे चोरा ले गए। अच्छा हाँ, ओधन त कहत रहेन कल्लू चोर। हमका लागत बा उहे कल्लुआ चोर उठा ले जाए। रह जा सारे कल्लू चोर, कहाँ भाग के जाबा? तू रावण के लकड़ी चोराए बाटा, हम तोका बिलई में से निकाल ले आउब। आवत ही हम। अरे हम वैसे बैठे का करी, बैठे नहीं का करी। हाँ। अरे मानव ए! का बा भैया? बड़ा बताओ, बताओ का? रुहे रखा तो बताओ, रुको, रखा। अरे कल्लुआ चोरवा के देखा का? कवन मलुआ चोर कहाँ है बा? अरे यार कल्लुआ, कल्लुआ जवन यार गौना में खूब सातिर चोर आए। अरे यार हमार लकड़ी उठा ले जा। अरे तो यार भगा मत, हम का करी यार? देखा हो का? देखे तब एक मिले। अच्छा करिए करिए रहा होए। ए, कहाँ करिए करिए रहा, हाँ, करिए करिए। मूड़े में पगड़ी बांधे होए। देखा हमका फालतू मूड़े पूड़े वाला ना है, एक ही मोंगरा लादे रहन, लाद के अलग भगा जात रहन, कहा जात है जवान है। अच्छा, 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 कौन ओर का? कौन ओर का? मुरे के और कौन ओर का? अच्छा, अच्छा, thank you, thank you, thank you, thank you. यार, नहीं कहाँ, कहाँ पागल आई है। हम कल्लू चोर ही, इतना लकड़ी गिरा दे तो रखिए तू अब। अरे मानव ए! हाँ, मानो नहीं दानो। अरे हम रावण ही। रावण? अरे कल्लुआ के देखा का? अरे कल्लुआ चोरवा का? उ सार हमार लकड़ी कुल ढो ढो लेके चला जात बाटे। ओके अगर पाई जाम ना तो ओकर हाथ गोड़ तोड़ देब सारे के। छोड़ब ना ओका हम। अरे देखा का? नहीं, नहीं, नहीं देखे। अच्छा कौन ओर का उ? यही साइड ये का है। ठीक है, ठीक है, बतला। कल्लू भैया, कल्लू भैया, तोका रावण हेरत है। हाँ? यही कल्लू है? ए, सरवा के देखा, ये तो हमसे झूठ बोले। अरे कल्लुआ, अरे चल, हट, हट, सारे के। ओ, सारे खड़ू आवत ही हम। कहाँ भगा तू? आज तोका छोड़ा ना। आज कहाँ भगा रावण? छोड़ मत तोका। छोड़ब ना, छोड़ब ना। एका जान ला, आज के बाद अगर हमार लकड़ी चोरी भई, तो काट डारब, काट डारब तोका। तू याद रखबा, रावण के लकड़ी चोरा के सोचा, ऐसन बची जाबे हम। चल कहीं, छोड़ब ना हम। ई भोसड़ी वाला रमणवा साला इतना तेजी से आज कान निको सार बताई, सर लग दिलो सार, जो ना बहुत मूड खराब है। बताए नहीं पाओ। ठीक हो का है, बहुत पहले बस सर रमणवा।